हियाँ रुक जा, रुक जा, रुक जा, एकरे आगे नहीं जाए का एको जने का। हियाँ जे गा है एमे लौट के कबो आए नहीं बा। ना एमे एको जने आज के बाद जाया, ठीक है ना? अबे साले, ते ऐसा का कहि दे जौन गाँव वाले दौड़ा लेहन बे? हालत खराब यह है। अरे यार, वो लड़की बा घसिया जौन छीलत रही। हाँ। बस वही का दो शब्द बोले बस। का बोले? I love you. हट सारे, यही बार गाँव वाले दौड़ाइन लेहन सारे। वहाँ लड़की छेड़े के रहा, काम करे आए हैं यहाँ सारे गाँव लड़की छेड़ के, अब दोबारा यहाँ आए को मार गए सारे गाँव वाले। आज तो हमका लगा कहाँ चला आए है बे, दौड़ाइन गाँव वाले तो यहाँ कबो आए नहीं, कहाँ पहुँच गए। जंगल हमको बहुत खतरनाक दिखता है, कुछ समझ में नहीं आवता है, कहाँ चला आए है, कुछ समझ में नहीं आवता है हमरे। बहुत घना जंगल बा मालिक। अरे यार, ये तो बहुत अच्छा एकदम महल के तिरा है, महल। आओ चलिए, एकरे अंदर चली देखे हो। हम ना जाब यार, काहे? वहाँ भूत वूत होई तो कहूँ। भूत? ना। तू भूत से डरा था? हम ना जाबे हम। ये स्टील बॉडी है, कब्बो भूत से नहीं डरा था। हम अंदर होके आवत है तो तू भी आज चली देखे अंदर। जा, जा। यही खड़ा रहा, कहूँ जाए ना। जा, हम ही खड़ा है, जा। अरे, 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 छोड़ दे मालिक, हमरे दोस्त का छोड़ दे। छोड़ दे, जौन कहबे हम तौन चढ़ाई देब, लेकिन कुछ करा ना। ले यार, चढ़ा। का चढ़ाई? 10 किलो लड्डू चढ़ा। साले, इतना डरपोकना है, डराता है। साले, डरवा जिन डराई गया, डरपोक साले कहीं का। कभी इतना गंदा एक्टिंग करत है, हमारे यहाँ गांड फाड़ के रही। डराना ना, ये कहीं इतना डरा गया ना। ये सब काम ना करा करा, बता डरा गया ना। चल पहले जंगल में रास्ता हेर, कौनी के निकले का, घरे चले का। चला। अरे रुक, रुक, रुक। वहाँ पैसा गिर गया वही में। जा हेर के लियावा, हम ना जाब ओमा। आओ चली साथे। नहीं, हम ना जाब। हम जाते फिर लेके आई थी। नहीं। यहीं खड़ा रहे, कहूँ जाए ना, हम जाते लेके आई थी। दोस्तवा हमारे यार घर आनी इतना देर होइ गया, का करता है खसड़िया वाला? पता नहीं इतना देर से कहाँ चला गया है, का करत बा? अबे फिर नाटक करता, हाँ? फिर नाटक करता। अरे, अरे मैया रे। सारे सही सही भूत पकड़ लिया। एकर ले जाके ओझा दादा के दिखावे के पड़ी, नहीं तो गांड फाड़ दे के खौरे के। चला। बचौना के। एकरे भूत पकड़ ले है। कहाँ पकड़े है भूतवा करे? बगीचा से। कहाँ लेके रहे का? गए रही बनाए। बने के रहे? रुक जाके भूत झाड़ दे, कहाँ भूत पकड़े बा? या बाबा, बैरनाथ, या, प्रकट हो। क्या बच्चों ना, पिलैया भूतवा उतार दिन भाग गए। हाँ, गुरुदेव। जब बहन गई आओ का दिन, तो कहे भूत उतर जाई। गई आए बहन आवत गया। अब का कहते हैं, चेला? एक मुर्जिम नहीं फंसे ना, सुबेरा से जान ला बोहनी नहीं भैया। लागत है आज फंसी है काट के। फंसी है? हाँ, हाँ, फंसी है मुर्जिम। सही? बस, बस, चल बच्चा, आगे बाबा कुटिया लगे, या बाबा आगे। जिंदा भूत प्रेत हो लगे, आ जा। चल बच्चा, घरे का हुआ? बाबा। हाँ, चेला। ए बाबा। अरे बाबा, हमरे दोस्त के बाबा से सिफारिश लगवाओ कि हमरे दोस्त के भूत पकड़ ले है गरे जंगले में। चुप रहो बच्चा, बाबा सब जानत है कि का करत है, का खाए है, का पिए है, कहाँ गए रहन, कहाँ जात है। बहुत बड़ा अंतर्यामी यहाँ है, पता है? बाबा अगरबत्ती माचिस से जलावत है। अच्छा। हाँ। देखा भाई, सब ध्यान लगावत। बात ही भैया, अरे बाबा बहुत बड़ा पहुँचा नहीं था। हाँ, जाता हमका जाए दे। कहाँ जा रहे? कहाँ बने रहे? या बाबा। चोर छिंदरा भाई साहब। छिंदरई तो हम करी, बबवा ऐसा कहा था, हम बच जाब। यही में है कि इनका पिलवा दी। बाबा। हाँ बच्चा। तोका ई कैसे पता कि छिनरा बा? जी बाबा। ये का कह के आया, हमका सब मालूम है। अबे तोका मालूम ना होई, ना पूछ के बैठा है, कुकुर पिलाई हम। बाबा, हम नहीं जानत रहे, बहुत पहुँचा बाबा हा। हाँ बच्चा, बहुत बड़ा पहुँचा हुआ बाबा ही है। बाबा, एकरे गाड़ी मत उतारा, बहुत परेशान करा था। नहीं कौनो गाँड़ फाड़ देत, हम नहीं जानी, हम जाते घरे। ओ, चेलवा। हाँ गुरुदेव। ना हो, जौन पिलैया पूछे, बुला लिया, तो कहीं भूत सारे जार दे। गाय, ओकरे भूत उतर गया। एकर उतार दे यार। हाँ, एकर उतारा बस। ये बहुत बड़ा छिंदरा बा, जाना कि नहीं चलवाता है? छिंदरा तो देखत ही सारा है। जैसे बोकरा बबुआ है ना, हाँ, हाँ। वैसे ही बबुआ था। यार साहब। लागत बोकरी लागत नहीं कहाँ। हमको लग बोकरी का असर पड़ गया। मेरे में। कहाँ घर आने का पकड़ के लिया होता हो? असल में बात ये है बाबा कि हम दोनों जने गए रहे गाँव। हाँ। एक ठी लड़की रही, घास छीलत रही। हाँ। वही के बाबा कुछ बोल देन, ए, हमरे भैया। हाँ। वह समझ ला कि गाँव वाले खदेरे, खदेरे, हमका से बहुत दूर खदेरेन। हाँ। हाँ, हम चला गए, हम दोनों जने चला गए, बहुत घना जंगल रहा नी, एक घुस गए कौनो पेड़े के नीचे। बस वहीं कौनो पेड़े सन का। अच्छा। इनका ठीक करा बस बाबा। ठीक करता है। फिर भोसड़िया वाला झूठ बोले संसी। का झूठ बोलता चेलवा? चेलवा तो संसी का झूठ बोलता? का झूठ बोलता? कहे रहे ना बाबा सब पता है। नहीं बाबा हम सही बोले। फिर झूठ बोले, फिर झूठ बोले। झूठ ना बोला चेला। सब झूठ। करी करी ना भूत उठते। भगा दे भाई मार के जो। एकर कौन भूत पकड़ा है पता चेलवा? नहीं। घेरैया, घेरैया जौन मारा गरहन जंगलवा में। अच्छा, अच्छा। जो लड़की छेड़े अनुसार यह वैसन काम कर दे, अरे बाबा। इनका तुरंत आँखी फोड़ दे। नहीं बाबा। नहीं बाबा, अच्छा कह जा, ठीक कह जा। निकलो है कन्या। एका चटाई नहीं हो, ठीक हो जाई। 5 किलो लड्डू और पाँच छह टुका का दिन बोकरी का दूध दोह के लिया, पाँच छह बोकरी का। अच्छा बाबा। और ये बोकरा से गाय का काम गड़बड़ हो गया करे संगे। देखा कैसे जीभ निकारत बा। और जब का कहते तू बोकरी के दूध पाँच छह ठो दिया के का चटाई देबे ना, ये का जौन जीभ या हो जाई अंदर, ठीक? बाबा के बोकरा मारेस का? बोकरा मारेस, जौने जंगल में गर रहन, पहला नंबर तो झूठ बोल दे हमसे, उसा से का जीभ खराब हो गया। ये जीभ हमेशा निकालता है, लड़की के देखी थी गिर गिर पड़ी है, जाना नहीं? अच्छा बाबा। हाँ, अरे काम ठीक कर देता ही, अब तनी देर बाद होश में आ जाई। अब देखा अभी जीभ निकलत रही अब बाबा। हाँ। जीभ के दाग दी काई? दागा जी नहीं, दग जाई, हाँ? बम की नहीं। यो गाछ छिंदरा सा। ले, एका झाड़ देते। जा, जा, तू मत जा। जा। जाबे कि नहीं रे? जा दे। जा दे। जाई। जा जल्दी। कुछ लेबे नहीं, ऐसे जाबे। दारू दे। दारू? हाँ। मुंह दिखा। बाबा, हमार दोस्त बहुत भूखा है, बहुत पियासा का दारू दा, जल्दी दे जाई। चलवा। हाँ। मुंह निकाल। चली जाबे कि देही? जात है। हाँ, जा फिर। ना जाए तो मुंह निकाल। नहीं, चली जा। जात है। जा फिर। जा। जा। जा, चल जा। जा। होश में आ जाइए बच्चा, होश में आवत है बच्चा। कहो दोस्त, हमका यहाँ कहाँ लिया आया है? बाबा को लगे। या। तोहरे पकड़े रहन भूत, ससुर तब लिया आया है। भूत पकड़े रहा? नाटक करे, दांत काट ले हमरे, दांते काटे यार, बताओ ता, कहाँ लिया आया है? हमरे कहाँ भूत पकड़े रहा यार? चलवा। हाँ गुरुदेव। दक्षिणा उक्षिणा से ले ले, बोकरा कु, और मुर्गा, और का कहते दारू, और एक कुकरे संगे कु लड़की ले ले। अरे बाबा, माफ कर दे बाबा, हमरे इतना पैसा कौड़ी नहीं ना बाबा, हम कहाँ लिया के देब बाबा? जा जौन कर बच्चा, हमका इतना चीज चाहिए। अरे बाबा, तो लड़की छेड़े आ। कैसे बाबा? ये लड़की छेड़े आ बच्चा। बाबा, ये 251 रुपया है, ये ले ले बाबा। इतना में कुछ नहीं बच्चा। तो चला बाबा। चला, हम चला। चलिए। हमका छौना नहीं है। अब का कहते हैं, ले ला बाबा, इनसे जौन देता है। हाँ, दे बच्चा, दे दे। दे दे। के का दे है? चला, ले ले। एक बार पकड़, पकड़ बच्चा। एक लगा के सोया। एक लगा ला संझा सुबेरे, अगर पानी मिला के पिया रोज, ठीक? ठीक है बाबा, चला, हाँ। चला। चमड़ैल बाबा की जय। चमड़ैल बाबा की जय। जय। जा, जा, भोसड़ी वाले का चापा 250 फ्री, एक फ्री। अब बाबा ला तू 50 पकड़ा। चिलवा का सब ना लिया, जा दो रुपया लिया, चाप के दोनों जने सोवा जा। 50 में तोहरे कम बियर ना चले, ससुर ठीक? कहू देखा, 5 रुपया का अगरबत्ती बेकार भाई, 1 रुपया का माचिस खराब भाई, और अलग से गोड़ हाथ पिरान। अब एक अब सही सही चढ़ा दे, जा मालिक, जे होए, कल लेके जा, हम लोग झूठ पूरा कोजा भर रहे, एका लेके जा। हम चलत हैं यहाँ पे। एका लेके जा जिन, तो। लोटा ले लिया, हाँ। और जाके बियर लेते आओ, नमकीन लेते आवा, और दोनों जने पिया खावा जाए। अब यहीं से हमार तोहार जिंदगी चली। अब कल के बरे है, नोट कर ले, कौनो मुर्जी माई कि ना आई। चलो देखी तो। चल आवा चली। या, या, चापा मन लगा के। हेलो फ्रेंड्स, वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट करें और बेल आइकन दबाना ना भूलें। और नेक्स्ट